आग लागे जाए अइसन बेटवा, अइसन पतोहे मा, जौन बुढ़ापे में अपने खाना बनाए के खाए के पड़े। अच्छा भैया, बहिनी, बाबू लोगन, आपे लोग बताओ, आप लोग के घर के ऐसे पतोहिया करत हिन? और जौन 2 बजे रात तक पिक्चर देखत हिन, 6 बजे सोई के उठत हिन, अगर कहियो सोचा कि ला सुबहिया उठाई दे 4 बजे, जगाए के यहाँ रहा, फिर जाए के बाहर सोई गइहैं। बतावा, हमही चूल्हा चौका कुल करी है, हमही खाना बनाई, हमही कुल करी, और तब ओके बाद जाई खेते में। अगर खेते में जौन हम खाना बनाई के ना जाई, तो जौन मूतर दाना ना जाए, और कुल नाम होई पतोहिया के, कि पतोहिया घर कुल कमवा करत है, चाहे कुल कमवा हमही कई के जाई खेतवा में। और इन झिनकुआ के बप्पा है ना, इन्हीं कुल जौन है, इन्हीं कुल करत हिन। और उ कौनो उ ना है, नहीं तो इतनी मनबढ़ू रही ना है, इन्हीं चाल से कुल, इन्हीं कुल बढ़ाए हैं, नहीं तो जौन है इतना मनबढ़ ना रही है, कुल बढ़ाए के ओका एकदम मारे हैं, बढ़ाए ना आए हैं। अगर अब जौन पहले मांगत रहे पानी एक गिलास, तुरंत लाके दिया, कहे लिया अम्मा, लेकिन अब मांगी थे पानी तो कहे कि जौन बैठे ले ना पावत हो एक गिलास पानी, कि लाके नले तोहरे लंगा गड़ाई देई। कुल यही झिनकू बप्पा के कारण ऐसे भय बा, नहीं तो ऐसे रही ना उ। अरे, इनसे सही तो हमरे ललका दखनहा हइन, जौन हमरे हारे गारे काम आवत हिन, कौनो ना कौनो काम कराए लियत हिन। लेकिन ई जौन है, ई कटी अंगुरी पे हमरे नमक छिड़कत है, दवाई ना लगौते, मरहम ना लगावे वाली है। अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी हो। हाँ दखिनहा, हाँ आवा, इहे अंदर मा बाटी, आवा, चली आवा। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दादा, ई का जिज्जी, चढ़ी दुपहरिया में तू खाना बनावत हो? ई खाना बनावे के जून है? अबहीं तोहरे खाना ना बना बाटे। काव करी बहिनी, काव करी? घर के काम करी कि बहरे के काम करी? दू ठो चउवो चांगर हइन, एक मूठा हरियरा ना रहा है, गए हरियरा लाए खेते में, और कौनो काम रहत है। झिनकू बप्पा जौन हइन ना, उनहु एक काम ना करतीन, चढ़ी दुपहरिया तक सोवत हिन। उहे तनी देर के उठिए, ओके बाद उहे जौन है तनी भे खियाए देइहैं चउवन का, कहिए चार बोरा खाई ली, पाँच बोरा खाई ली, ना ओमे पानी नावे का, ना काछे का, ना हौदी साफ करे का, ना कुछ करे का। बतावा, बैनहु कैसे रुखा सुखा दई दे खाए का, तब समझ में आवे। वही मेर का निहाद है कि न केहू से कही, न केहू जाने। अगर बताए तो सारी दुनिया जाने, नहीं तो ये जाने कि मोटके कुल गलती है, मोटके कुल गलती है, नहीं कुल कमी है, नहीं कंधा जाने बहिनी। एक ठो जौन हमरे पतोहा है, वही तो जौन है एकदम हद किहे रहत हिन। अगर पतोहे के बात बतावे लागी तो दाँते तरे अंगुरी दबाई लेबू, जानियो। और जौन है सब कहिए मोटका गलती है, जे ऐसे कहा है हम्मे, ओहू का भगवान ऐसे बिटिया पतोह दे, ओहू अघाई जाए तब ओके समझ में आवे, जानी बहिनी। अरे जिज्जी, यहाँ तो मिर्चा उर्चा धरे हऊ साज के, लड्डू धरे हऊ, और ई दिना में आम तुहे कहाँ से मिल गए? अरे बहिनी, का बताई, वो मिर्चवा साज के रखेन है, और जौन है अमवा, ये मो जौन हमरे पतोहा है, उनके दीदी रहत हिन बम्बई, उन्हीं वहीं से भेजिन है, वहीं हर सीजन में आम मिलत है। कहि के चली गई कि जौन है अचार बनाई दिहू, मिर्चा साज दिहू, खाली जौन है उन्हों के हमरे पतोहा के ना बिना खट्टा मीठा के अचार और खटाई के नास खाना सरकते। अब करे का कुछ ना कहा, खाली कुल बना बनावा किहा करावा कुल मिल जाए, बस चटपटा खाए का। और तब वो इतना कुल कही के दई दिए थे, लेकिन तब वो बात कही अगर नैहरे खोए लगा तो इतनी लंबी लंबी बतियात हिन कि अपने नैहरे ई खात रहेन, ऊ खात रहेन, 4 बजे तक पिक्चर देखत रहेन, 10 बजे तक सोवत रहेन, कुल हम्मे ऐसो आराम ही रहा है। यहाँ जब से आयन कुछ खाए के ना मिलता, जितना करी थे बहिनी उतना ऐसे हम्मे उल्लवाए रहत हिन हमरे पतोहा। ओह फुलगेला वाली का हाल चाल है? कुछ रफा दफा भय केसिया कि नाय? का कही जिज्जी, कौन केस कौन हाल, वही में कनी हाथ खाली कुल बात के बतंगड़ है। चला आवा कमरवा में चुल्हिया के लगा, ना नीक लागत बोलत बतियाते ही, खाना वाना कुल रहत है। का का बोले बतिया, चला तनी कमरवा में बैठ के बोला बतियावा जाए। यहाँ ना नीक लागत बा जिज्जी, अस्थिर से बतियावा जाए। अरे जिज्जी, जौन लुटावन बाबा के हैं ना, इतना बेईमान है, इतना बेईमान है, मेरा काट काट के कुल करे रही है, एकदम जौन है बांस गाड़ दी है ना, अपना जौन है खेत में कहीं पानी ना आवे दे हैं, ना जाए दे हैं, ऐसे कुल हमें एकदम कचाए हैं, हमारे एकदम जीव भी आए बा। अब के जौन है बरसात के दिन आवे, अब के ऐसे कचाए रही तो हम कह दे भैया जौन है खेत फिर से बांटा। आ का कहे तोहरे के हियाँ, लुटावन बाबा के हियाँ तो हरदम झगड़ा मची रहत है, का कहे का ना कहे। अरे जिज्जी हम का बताई, जौन हमरे एक जनी है उहे बूढ़ा, उहे बूढ़ा उन्हीं के चलते कुल हुअत है। भगवान करे उनके जौन ना देखा देना औरो ना देखाई, हम उन्हें का कही का ना कही। अरे बड़की अम्मा तू यहाँ आई के बैठी हो, गुड़म्मा अम्मा बनाई कि ना बनाई वो बहिन? गुड़म्मा ना अब घंटा बनाई, बजाया घड़ घड़ घन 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 बजाया। काहे जा कोई अपने भौजी से कहता, जौन लाली टिकली सेनुर लगा बैठी रहत, एक ठो लड़का लिए रहत, एक सुहराइया पाउडर लगाई है, और कहन उनसे जाके कहते, वही बनौतिन खियौतिन। अरे जौन है वैसे हम कही तो भगवान उन्हों का पूत पतोह दे, जैसे मैं है वैसे उन्हें लड़के बच्चे मिले, हम जैसे जरई है तो वैसे हम सरापा, वैसे हम बदुआ दिए। बड़की अम्मा अच्छा दू ठो रोटियां दे दे तू, बहुत भूख लाग बाटे, खाए लेते। घरा चार रोटी सिकहरवा पर रखा रहा, पिंकेश कहि के आए हैं, दुई ठो तै खा लिए, दुई ठो कलुआ के दई दिए। और घर वाले रोटियां ना सरका, गए होबा तुरंत जौन है उसे लड़ाई झगड़ा करे लाग होबा, वो मारपीट के भगाए दिए होई। तोहर बिटिया होई तू जाना, तू बहुत ओका बढ़ाई दिए हऊ। खाना हम्मे ना देते, कहियो ना देते, जब मांगे थे तब तो ऐसे मारपीट के कोनो बहाना से भगाए दिए थे हम्मे। करियऊ तुम्हें खाना उ कैसे दे? घर में पहुँचते भर में ओसे भिड़ जात है, लड़ाई लागत है, और जौन है खाना खाई के इधर प्लेट फेंक देबा, उधर बर्तन फेंक देबा, गिलास फेंक देबा, वो केतना बर्दाश्त करे? तुहे कैसे दे, जबान सरौती नाहीं तोहार चलत है। जा वही तोहरे दोनों माई धिया बनावा खात जा, हम जाते भाग जाबे, अइबे न करबे घर ही, कौनो बम्बई उम्बई जाए कमइबे तबे खइबे, बताई देइत है। अरे करियऊ, भाग जा हियाँ से, नहीं तब ही झोंटवा उखाड़ के तुम्हें मरबे करबे। का जानी कहाँ तू हमें कोयलाहू मिलू गया। हमें बल्कि तोहरे दरिया एक ठो बिटिया होते तो हमें सुकून रहत है, लेकिन तोहरे चलते जितना हम जरित है, जरे ठाऊ। मम्मी जी, आप यहाँ क्या कर रही हैं दखिनहा चाची के साथ? अभी तक कुछ बना नहीं? हाँ हाँ, कुल बनाई दिए है, कुल बनाई दिए, कटहरे की सब्जी और पूड़ी बनाई है, खइबू? हाँ हाँ मम्मी जी, मुझे कटहल की सब्जी और पूड़ी बहुत पसंद है, मेरा फेवरेट है वो। वो मुझे इतना पसंद है, इतना पसंद है कि मैं आपको क्या बताऊं मम्मी जी। कुछ ना बनाए बनाए है, चिउरा धरे है, जाते चाय बनाई और फिर जब आब और चाय पीब, हमार पेट भर जाई। वो अइहैं बनइहैं, तब तोरे सब खाया पिया, हमें ना दिहा, अपन खाना बनावा, हमें ना दिहा, हमें ना चाही, हम अपन चिउरा और चाय पी के रह जाबे। हम पहिले जाई खेते में करी, खेते में से जर मर के आई, तको घरो बनाए खियाई। ऐसा हूँ कहीं के अत्याचार देखे है, हम केतना करी, केतना करी, हमरो शरीर ये हम ना थकते, बतावा। क्या करूं मम्मी जी, सिलेंडर नहीं था ना, इसीलिए मैं खाना नहीं बनाई। गांव में मैं कुछ नहीं कर पाती, देहात का काम मुझसे नहीं हो पाता। चूल्हा पे खाना बनाओ, लकड़ी जलाओ, फू फू करो, बैठ कर बनाओ, ये सब मुझसे नहीं होता। किचन बनवा दीजिए तो मैं सारा काम कर लूंगी। अच्छा ठीक है, बाबू रो रहा है, मैं जा रही हूँ, आप जल्दी से बना कर लाइएगा, या तो मुझे बता दीजिएगा, मैं निकाल लूंगी खुद ही। अरे, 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 ई दादा, ये तो ऐसा सर, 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 सर बोल के चली गई, जैसे लागे कुल लिख पढ़ के आए रही ना, ये हमें बोले के बा, फिर बोल के भागे के बाय। देखियो बहिनी, देखियो इनके बतकहिया कहानी, ऐसे ये करत हिन। अरे, जौन मेल हमरे झिनकू बप्पा हैं ना, जब तक ये हमें मार न नइहैं, तब तक इनका चैन न मिली, ऐसे हमें भूजे खाए सताए रही हैं।